फरा खाए का मन करत है। कहि दई बड़कई जिज्जी से कि आज फरा बनाए दे हमरी तई। हेलो, केला लइके आयन है, अब अच्छे से खाओ, जौने हमार जौन है पोता एकदम तगड़ा तंदुरुस्त हुई। बड़की, ओ बड़की मंझली, लइ जा केला धरि आ जा भीतरे। अरे सासू अम्मा, ला हम पकड़ि लई। पगला गई है का? जब तोसे कहेन है कि जब तक लड़िका ना होई जाए, जब तक एक्कौ जौन है सामान छुए का नहीं तोहिका, एक्कौ काम धंधा नहीं करे का है। अपने लड़िका का ध्यान दिए, यही खातिर दूनन कहिया कहि दीना है कि एक्कौ काम न करिहैं छोटका, अपन जौन है तू पंचे काम करत जाओ घर के, सेवा पानी करत जाओ। अरे सासू अम्मा, काहे टेंशन ले तू? छोटकी कहिया हम सब ध्यान रखी रहन मिलके, हमहू बड़कई जिज्जी। आई ये देखा, हरकई पालक के बढ़िया सूप बनाए के लायन है, पी लिए जौने लड़िका तगड़ा तंदुरुस्त हुए। हे छोटका, लिया इका पी लिया। ले छोटका, पहले सूप पी लिया, फिर जौन है पानी पी लिया। अरे काहे हमरे पीछे सब जनी परी है, हमका नहीं खाए का पिए का, सबेरन से केतना खवाया है। कहूँ काया, कहूँ काया बनाए बनाए, अब हमका नहीं खाए पिए का। हे छोटका, ऐसे कैसे नहीं खाए के पिए का? आय, बड़ी मम्मी बने वाली हन, बड़ी मम्मी ध्यान न रखी, अउ केउ रखी? आय, हमरे घर मा, घर परिवार मा सबसे पहली बार नानका लड़िका आवे वाला, नन्ना मुन्ना मेहमान आवे वाला, भगवान उजियार कर दीन अपने घर मा, वंश बढ़ावे जाए रहे। आय, हमरे दूधी कोखी जौन है कि होई के लड़िका नहीं भये, तो कम से कम तुम्हार तो जियाई दिए। हे छोटका, ई लड़िका समझा हमार पंचन का पूरा घर भरेन का अरमान आए। बहुत उम्मीद है ई लड़िका से, अपन तीनी देवरानी जेठानी मिलाई के। तुहरे लड़िका एक ऐसा है कि अबे तक का अच्छे से सब कुछ ठीक ठाक चलि रहा, नहीं तो बड़कई जिज्जी के दुइ दुइ लड़िका होई के तीन तीन पेट गिर गए, हमरे दुइ दुइ तीन तीन चार चार बार पेट गिर गए। सब टोला मोहल्ला थू थू करत है कि इनके घर मा वंशे नहीं बढ़त आगे। अब काहे का थू थू करी मनई, हमरे छोटकी कहिया अब होई तो रहा, वंश बढ़ी काहे ना? वही से तो कही छोटका, जौन जतनी सेवा करी हम पंचे अच्छे से करवाई लीन करो, और जौन जौन खाए के मन होए बताओ, जौन जौन हम पंचे खवाई सब खात जाओ। काहे से हम पंचे चाहित हमरे घरे लड़िका हेल्दी तगड़ा तंदुरुस्त हुए, चाहे बिटिया हुए चाहे बेटवा, लेकिन बस हमरे घर मा एक वंश बढ़े के एक उम्मीद तो जागी कम से कम। हे ठीक है मंझलई जिज्जी, बड़कई जिज्जी, तुम पंचे तो एकदम इमोशनल होई गए। चलो हम खाए लई था। अच्छा। खाए लियो, फायदा करी, हरकई पालक आए, आ फिर केला वेला दिहा, खाए लियो। आ सुन बड़की होरी, मंझली होरी, अच्छे से का जौन जौन कहे छोटकी, जौन जौन खवाए पियाए रहा, ठीक है? अब केला वेला लाए ना तो पंचे ना खाए लागे, ठीक है? हाँ, इका धरी दियो अपन, कब जौन शेक बनावा जात, बनाना शेक, ओका बनाए के दे दियो, मिक्सी उक्सी घर मा है, और कब केला दे दियो, अपन आइटम अलग अलग प्रकार के बना के दे दियो, जौने ओका जू ना उबई। ए सासू अम्मा, तुम टेंशन ना लियो, हम सब जौन है बनावे सीखे हन अपनी छोटकी के सेवा करे खातिर। हाँ सासू अम्मा, हम दुई जनी बनाई देवा करबे, टेंशन ना लियो। अउ छोटकी तोर का खाए के मन बताई दे। हे बड़कई जिज्जी, हे मंझलई जिज्जी, सासू अम्मा, अगर हमका जौन है कि कुछ कहा ना तो फिर हम कही हमारे का खाए के मन। अरे बोलू कि जौन है कि शर्मात हिचकत काहे है? हाँ बता छोटका, इमा हिचका शर्मा कौनो बात नहीं ना, पंचे बनाई देब। सासू अम्मा, थोड़ा चरफर चरफरी हमका करू करू फरा खाए का मन है। अरे तो ये मा काहे का शर्माए के, हम बनाए दे रहन ना, बहिने ही लग्गे दाल वाल फुलाई देइत है। ठीक है, खवाओ, मना नहीं करी चरफर खाए, लेकिन थोड़ा मिर्चा कम खवायो, डॉक्टरो मना करत ही, ई बीत के हालत मा थोड़ा मिर्चा कम खाए के चाहिए। तो बनाओ, हरेर डाल दिया मिर्चा फरन मइहाँ, सूखे ना डारे लाल वाले, नहीं नुकसान करिहैं। आ हींग वींग लहसुन लहसुन डाल दिया कई दे से। ठीक है सासू अम्मा, हम बहिन ही लग्गे जाए दाल फुलाई के आई थे। छोटकी, तोर मनसा बहिन संझा तक तोर फरा बहिन बन जइहैं। ले मंझली बैठा, खाना वाना खियाई दे, हम जाई थे दाल फुलाई आई। ठीक है बड़कई जिज्जी, चलवा बड़कई जिज्जी चली गई, हम तुमका अपन जौन है बैठाए के खवाई दई। ले रे बड़की केला रखी दे। भगवान हमरी हस जेठानी सबका दिए। हाली हाली बनाई दई छोटकी कहिया, अपन दई जाए, संझा होई गई, अपन खाए के जौन है पानी वानी पी लिया, आराम करे फिर। चला हमार छोटकी तो हमार घर के वंश आगे बढ़ाई, कम से कम न मंझली के जिए एक और न हमरे पेटन से जौन है कि भगवान मार देहिन। बड़कई जिज्जी, हे सासू अम्मा। का भवा रे पतोहिया, आ कैसे नीचे बैठी है? पता नहीं सासू अम्मा कैसे हम चलित रह, चलत चलत गिर पड़े ना। हमरे पेटे बहुत दर्द उठे लागे सासू अम्मा। का भवा रे छोटकी? हे बड़कई जिज्जी, हमका लागत हमका हॉस्पिटल ले जाए के पड़ी। हमरे पेट में का जानी कसा का दर्द उठे लागे, हम गिर पड़े, हमका लागत चोट वोट लाग गई। हे बड़की पतोहिया, ई फरा वरा वैसी रखी दे, अब जल्दी से एम्बुलेंस मन्नत मांगत मांगत छोटकी पतोहिया के भवा, न तो बड़की के रुके, न तो मंझली के रुके, हमरे घर मा का जानी कौन दोस लाग है। हे सासू अम्मा, अब देर न कर, हम जल्दी से फोन करके एम्बुलेंस बुलवाइत है। हे बड़कई जिज्जी, जल्दी ले चला, अब हमें रहाई से नहीं हुआत। बस विधाता तोहरे आस है। अरे राम हो राम, माँ हमार पेट दर्द हुए लाग है। हे पतोहिया, धीरज रख, धीरज। गई है बड़की एम्बुलेंसवा का फोन करे। अरे राम हो राम। हे छोटकी, टेंशन ना ले, एम्बुलेंसवा आई रही दुआरे। आ चल, चल तोइका बैठाई चले, आधी रास्ता में आई गए, 5 मिनट में तो आवत है। चल, चल पतोहिया लइके चल, मंझली कह दिस घर दुआर संभारी। जा सासू अम्मा, टेंशन ना लिया, जा, जा, छोटका के साथे तुमहू का जरूरत ही है। बड़की जिज्जी है, बड़काऊ है, छोटकाऊ है, लेकिन तुमहू चली जाओ, हम घर दुआर संभारे रहबै। हाँ पतोहिया, ध्यान रखिस घर का। हे भगवान, कुछ हुए ना हमरे लड़िका का, हमें छोटकी का। हे भगवान, एक यहाँ तो आस हमरे घर मा है। दुइ दुइ बार हमरे पेट गिरे, बड़की जिज्जी के गिर जात है, कहू के रुकत नहीं लड़िका बच्चा। टेंशन न ले, भगवान चाहिए तब ठीक है होई। ध्यान रखिस पतोहिया, हम आइत है। हे भगवान, हमरे ससुरे में न जानी कौन सा दोस लाग है। जय जय बार लड़िका होई होई जात, सबके पेटे में यहाँ आई जात, महीना 2 2 3 3 महीना होई के ऐसा होई जात, का जानी का हवे। हे भगवान, हे विधाता, हमरी छोटकी के बचाई लिहो, हमरे आवे वाले नन्हा मुन्ना बच्चे के बचाई लिहो। बस हाथ जोड़ के यहाँ प्रार्थना है, हम 5 किलो लड्डू चढ़ाउबे। चली हम घर के साफ सफाई कर लई, तौधी अस्पताले से अइहैं, तौधी हम कर लई साफ सफाई। ला बासन वासन निकाल लई, जा माँज धोए डारी, खाना वाना के तैयारी कर लई, बनाए लई, तौधी संझा तक का लौटी नहीं है सब जने। मंझली, ओ मंझली। हाँ दीदी। हे बहिनी, सुना, छोटकऊ के दर्द उठे लाग, अबहिन त छठवाँ महीना बहिनी चलत रहा। हाँ बड़कऊ, ठीक है सुने हैं, का जानी कसा का भगवान, अबहिने से दर्द शुरू कर दिहिनी, कहा तो जानो गिरी परी है का जानी कसा का। हे छोटकऊ, हमारी बात मानो तो कौनो बाबा ओझा के देखाई लियो, अपने घर का फुकाई लियो, तिनी का बंधेज अंधेज कराई लियो। तोहरे घर मा जरूर कुछ बुरी नजर है, बुरी साया है। तबहिने न तोहरे रुकत ही, न तो बड़कई जिज्जी की तोहरे रुकत ही, न तो छोटकऊ के रुकत ही। हे बड़कऊ, सुबह सुबह बोलो, भगवान से यह दुआ मनाओ कि हमरी छोटकी का सब कुछ सही सलामत रहे। अरे उ तो हइये है, लेकिन हम जौन कहा ऊपर ध्यान दिहौ तई। ऐसे कैसे होइ सकत, ना छोटकऊ के, ना तोहरे, ना बड़कऊ के, कहू के ना रुके, जौन है कि भगवान करे ठीक है ठाक रुके, सब चीज अपन सही सलामत होई के हॉस्पिटल लौटे। भगवान अतने दिन बाद दियाबो भई आसरा, तो फोन लगा के देखा त भला, हमहू दौरी आवा। सुना, जात रही एम्बुलेंस त हम सोचा कि अबहिन तो हिके छठवई महीना चलत रहा, अतनी जल्दी कैसे एम्बुलेंस आई गई। का लगा के देखी फोन, जस होई बतउबे करिहैं। सोचित रहन ला काम धंधा कर लई, साफ सफाई कर लई, बासन भड़वा परिया है। आ वही के बाद जौन है कि अपन खाना दाना कुछ बनाई ले, बड़कई जिज्जी फरा वरा बनौती रही, अपन वह कहे रही तो। Hello. Hello. Hello, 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 आवाज नहीं आ रही का? मंझली, का करत ही? हाँ सासू अम्मा, हाँ, बस ये बासन भड़वा मांजे जाइत रहे ना, का हाल चाल है? हे मंझली, अब का बताई, छोटकी का त फिर से वही हाल होइगा है, मिसकैरेज होइगा, भगवान नहीं सुनिन रे। ई खातिन फोन करा है ना कि अब छोटकी का होश नहीं ना, बेहोशी हालत में है। आ जैसन होश आई डॉक्टर हियाँ से पठाई रहे, रिफर कर दिया है हमका पंचन का यहाँ घरे डिस्चार्ज कर दिया है। वो का नाम है ना कि जौन है कि थोड़ा बनाई लिए, थोड़ा मसाला वसाला दूधे में यहाँ अपन हरीरा टाइप में बनाई लिए, और थोड़ा एक दे दिया बस संझा का यहाँ। अब लड़िका तो बच्चा नहीं, कम से कम एक शरीर एक सेवा तो करे इनका परी। का भा बहिनी? वह भवा जौने का डर रहा, भगवान नहीं सुनिन। का जानी का हमरे घर मा 8-10 साल से यह रोग लाग है। का भगवान हमरे घर का निर्वंशी बनाई दिया है का? तीन पतोहिया है, तीन इनके नहीं होई रहा, नहीं रुकी रहा, का बात है इसी? ए मंझिला, बुरा ना माने, लेकिन हम जौन कहन वही बात का गौर करव, ठीक है? कौनो ओझा बाबा से फुकाए उकाए दियो तुम तीनी जनी, ऐ? आखिर ऐसे कैसे होई जात? आवे काकी, तब काकी से कही तब अपन जाए के, ज्यादा दूरी नहीं, नहीं ठीक पुरावे में तो अपन है जौन है कि दाई उ फुकती उकती है, जाए के अपन फुकाए लियो, बांध दिया है अच्छे से, बताई दिया है काहे नहीं हुआ तो काहे नहीं रुकत ही लड़िका। शायद बड़का तुम ठीक है कहो, आवे सासू अम्मा तो हम कही अब की। अच्छा चली तो मंझिला आए काम धंधा कई लियो बच्ची, का जाने भगवान कौन रोग लगाए इनके घर का। ला जल्दी जल्दी बनाई लई हरीरा मंजीरा, आखिर वही के शरीर का देखभाल तो करे इनका परी। हमारे पंचन के तीनी देवरानी जेठानी के किस्मत एक कई तरह कैसे होई सकत है? आओ, सासू अम्मा, छोटका का यही खटिवा पे यहाँ लेटाई दीन जाए। चमकती हैं, उनका देखाव सुनाव तीनों जनी। आखिर ऐसे कैसे तीनों जनिन के लड़का बच्चा नहीं रुकती हैं? जौन है 10-15 साल होई गई वंश आगे तोहार बढ़ी नहीं रहा, उनका देखइया सुनइया तो सब कुछ बताए दिया है। हमका तो लागत मंझली ठीक कहत है, बड़का को बोलाई, अगर उनका पता हुआ तो फोन नंबर लइके हिये न बोलाई लीन जाए। नाही बड़कई जिज्जी, कहते रही उनके घरे जाए का परी। हम जाब, चाहे जौन करे का परी जाए, लेकिन हम करब। हम अपने घर का देखाई सुनाई, लेकिन का है का नहीं है। हे सासू अम्मा, ब्यार न करो, हमका तो लागत है तुम काल ही चली जाओ, जाके एक बार पता तो करो कि अपने हियाँ इसे कौन दोष है, का हवे आखिर, केउ बंधाए है का? टेंशन न ले छोटकी, हम काल जाब। तू सब जनी ठीक कहत है, तू सब जनी हमरे साथे चले। ठीक है सासू अम्मा। ओम चामुंडाय देवी नमः, ओम दुर्गाय देवी नमः। कहाँ से आई हो तुम लोग? हे गुरु माता, हम यही ठिपुरा वाले गांव से आएन, अनजानपुर से। का समस्या है तुम लोगन की? हे गुरु माता, देख लियो, ये हमारी दुई पतवाह आई, एक पतवाह घर में है छोटकी, एक जनी बड़की मंझली आई हमरे साथे। आगे बोलो, ज्यादा टाइम नहीं है, फटाफट बताते जाओ। हे गुरु माता, हमार समस्या ई है कि आज 15 साल होइ गई, तीनी पतोहिया, बड़की पतोहिया के बियाह 15 साल, मंझली पतोहिया के 10 साल, छोटकी पतोहिया का, लेकिन बच्चा हरिहर दई हाथ तो है, लेकिन रुकत नहीं न। केहू के 2 महीना, केहू के 4 महीना, अब की छोटके के 6 महीना पहिया बचती नहीं, पेटन में यहाँ खत्म होइ जाती। का समस्या हमरे घर के कोख कैसे हवय, का समस्या है, ई सब समस्या के समाधान कैसे होई, बताओ जरा। ठीक है, ठीक है, सुन लिया है। हम एक भभूत दिए दे रहे हैं बना के, तीनों लोग को अपना शाम सुबह कह देना, एक एक चम्मच पाउडर दिए दे रहे हैं भभूत बना के, अपना खा लिया करेंगी और पानी पी लिया करेंगी। हो ना हो, इसी महीने के अंदर तीनों में से किसी एक को जरूर होगा और वो बच्चा बचेगा भी। ठीक है, ये हमारा वादा है। हे गुरु माता, आपके बहुत कृपा होए, जऊ कहियो जऊ चढ़ावा हम चढ़ावे, बस भगवान हमरे घर का चिराग जियाई दिए अब की। परेशान मत हो, चिराग तुम्हारा जी जाएगा, परेशान होने की कोई बात नहीं है। तुम लोग यहीं बैठे रहो, हम अंदर से भभूत बना के लेकर आ रहे हैं। ठीक है गुरु माता। का लागत सासू अम्मा कि ई सब चीजन में यहाँ माने का चाही? हे पतोहिया, जो कहूँ से उपाय नहीं सूझत तो माने का परत है। हे बड़कई जिज्जी, बस कौनी तना अपने घर में वंश होई जाए। मनई टोला मोहल्ला गाँव गतरी के थू थू करत ही, हंसत ही। 15 साल होई गई हैं, तो मनई ताना मारत ही। आय, कहू के होई जाए तीने मा से, हम सबके अपन जौन है कि कौनो वाना होई, तीनों जने पाल पोस लीन जाए मिलके, अपने जान तीनों जन का लड़िका है। लो, इसी लाल थैली में हमेशा रखना, ये भभूत निकाल के इधर उधर मत रखना। और जहाँ तुम्हारा अपना जो है भगवान जी का मंदिर है, वहीं पे रखना, ठीक है? इसी थैली में भभूत है, ले जाकर अपना तीनों बहुओं को शाम सुबह एक एक चम्मच खिलाते रहना। ठीक है गुरु माता, आपके बहुत बहुत कृपा है, कृपा कर दिया है अब की भगवान आपकी दुआ से, तो जरूर आपसे मिले उबे और कुछ दान दक्षिणा जरूर हम द्याबे। ठीक है, ठीक है, जब फायदा हो जाए तभी दान दक्षिणा हम लेते हैं, ऐसे नहीं लेती हूँ। जाओ। प्रणाम गुरु माता, प्रणाम गुरु माता। प्रणाम गुरु माता। ठीक है, ठीक है, प्रणाम, जाइए। ओम चामुंडाय नमः, ओम दुर्गाय नमः। कुछ दिन बाद। अब देख लिया बनवारी के महतारी, हमरी पंचन के पतवाहन कई अबे 2-2 साल भई आए, 2-2 लड़िका होई गे। अब का जनी भगवान तोहरे घर में कौन गरहन लगाए हैं। हे भगवान, हे गुरु माता, जौन अपन भभूति दिहो, का पता चमत्कार होई जाए, तब ई टोला मोहल्ला वालेन का हमहू अच्छे से जवाब दे सकी। का सोचा तू बनवारी के महतारी? अब कई नहीं है, तीन तीन पतवाहा है, कहे के गाँव भरी तोहरे घर का लवनिया लियात है, कौनो बात हुआ तो फलाने के पतवाह तीनों बांझिन निखारी। हाँ भाई, सुने का टेम है हमार तो सुनबई करब। भगवान हमरे घर का गरहन का जनी कहि के नजर लागी है। हाँ ले सासू अम्मा, चाह पी लियो, काकी तहूँ पी लियो। हाँ ला बच्ची, दे दिया, ठंडी का महीना, चाह वहाँ तो जतनै पिए रहा वतनै कम रहत। अदरक वदरक डारे कि नहीं पतोहिया? डारेन है काकी, अदरक डारेन, लौंग डारेन, इलायची डारेन, चाह पत्ती डारेन, सब कुछ परा है, पी लियो। तोहरी पतोहियन का भगवान सब कुछ पतोहियन का गुण सहूर अकल ढंग दिहे, बस एक एक लड़िका आऊ दे देती। सेवा पानी तोहारी खूब हुआ, लेकिन बिना औलाद की घर है तोहार। दादी बने का सुख आज तक का तुमका नहीं मिला, कौन फायदा? पतोहिया तोहारी चाह बड़ी अच्छी बनाई सी। अरे बहिनी, तू पंचे ऐसा साजा बाजन जुटी जैसे लागत कहूँ हमका जाए के नेवते हकारी। तब का भा, हम बड़कई जेठानी आई हूँ, आई हम पंचे देवरानी आई, हमार पंचन के त फर्ज है बार झारब, मेकअप करब, तोहार सेवा करब। हम त धन्य होई गए तुम दोनों देवरानिन का पाए के। हमका त अपनी बहिनिन के याद आवे लागत है, तिनको कमी महसूस नहीं हुआ अपनी बहिनी का। हे बड़कई जिज्जी, त हमहू पंचन कइहाँ तिनका कमी नहीं महसूस होत अपनी दीदी हुन का। ऐसे लागत कि हमारी जेठानी नहीं, तुम हमारी दीदी आए हो। हे बड़कई जिज्जी, तई सुनाई दे तो कुछ एक आधा। हे बड़कई जिज्जी, आज नथुनी पहिन लिया है। बड़कई दद्दू अइहैं तो आज देखिहैं। आज देख के एकदम लोभाई जइहैं। अरे बच्ची, का मजाक करा करतू है? ए बड़कई जिज्जी, सही तो कहती है मंझिला जिज्जी, पहिन न लियो आजू। हम देखा पहिराए देत है भाई। अरे वाह, कतनी टाप के लागत तोहरे ऊपर बड़कई जिज्जी नथुनी, देखा त शीशा में। ई नथुनी हमका बहुत अच्छी लागत। तोहरे जेठ जी हमका जौन है गिफ्ट दिहिन है। बहुत नीक, बहुत सुंदर बनवाइन है। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। यही रे नथुनिया पा तीन जनी राजी, तीन जनी राजी हो, तीन जनी राजी। हाँ, यही रे नथुनिया पा तीन जनी राजी, देवर बलम ननदोई हो, नीक लागे नथुनिया। देवर सजन ननदोई हो, नीक लागे नथुनिया। नीक लागे नथुनिया, लागे नथुनिया, जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। हाँ, यही रे नथुनिया पा तीन जनी राजी, तीन जनी राजी, हाँ, तीन जनी राजी। हाँ, तीन जनी राजी, हाँ, तीन जनी राजी। पुलिस दरोगा हवलदार हो, नीक लागे नथुनिया। पुलिस दरोगा हवलदार हो, नीक लागे नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। हे बड़कई जिज्जी, आज जब तक बड़काऊ लौटे न संझा तई, जब तक ई नथुनी पहिरे रहे, जब तक वी देखि न लिए, एकदम देख के एकदम समझाओ, एकदम खुशम खुश होइ जइहैं अतने दिन बाद ही। ए, हम तो पहिरे हन, तोहू पंचे अपने अपने बियाहन की नथुनी पहिर लियो। कब्बो कब्बो गहना जेवर पहिरे का चाही। बियाहे में मिल जात मनई एक बार दई दिया तो बक्सा से आवा करत, निकाल के पहिरत जाओ। हाँ, आज हम पंचे अपने मनसवन कहिया ई नथुनी पहिर के रखबे, देखौबे, साज बाज के रहा करो तुहू पंचे। तुम तो पंचन का अउ सज्जा बज्जा करके रहे के चाहिए। हमार देवरानी आई, छोटी आई हमसे, हमारी बियाहे कहिया 10-15 साल होइ गए, तोहे पंचन का बैकौन हुआ उम्र है। हाँ बड़कई जिज्जी, वो तो हइये है। एक बार चीज बत धर दीन जात गाड़ी उखाड़ी तब निखारे के मने नहीं कर, लेकिन सोचित आज हमहू पंचे पहिर लई। हाँ रे छोटकी, हमहू पंचे पहिर लीन जा निखार निखार के अपन अपन सामान। आव का वहाँ धरे धरे कौन फायदा। हे भगवान, हे गुरु माता, रोज संझा सुबेरे जौने दिन से तोहरे हियाँ से भभूति लइके आन है, संझा सुबेरे तीन पतोहियन का एक एक चम्मच दईत है। अबई कौनो असर नहीं है भगवान, कौनो कैतिस तो, कौनो कैतिस तो खुशखबरी देखाओ। का जनी भगवान हमरे घर मा कब बंस दिया है। अम्मा, का भवा? आइ गए तुम तीनी जने, एकदम देख के मन खुश होइ जात है। संझा तई वनावा करित के हमारे बेटवा कब ड्यूटी करके अइहैं। अरे अम्मा, काहे वनावा करत ही? हई तो तीनी पतोहिया तोरी रहती तो है तोर सेवा करे खातिर। अउ का, काम धंधा करती, सेवा करती हैं, अउ का करे कहिया? ए बेटवा, हमार तीनी पतोह हैं, इतनी अच्छी, इतने अच्छे संस्कार हैं, इतनी अच्छी संस्कार से भरी हैं, इतने अच्छे घर की हैं कि कौनो आज तक का शिकायत का मौका ही नहीं दीन। तुम पंचे चले जात, हमका हाथन पर रखती हैं, समझो। पल पल मा चाह पूछब, पल पल मा खाना पूछब, हाथ गोड़ दबउब, बारन मा तेल लगउब, हमार सेवा करब। अउ आपसो मा यहाँ तीनी बहुत खुश रहती, देवरानी जेठानी। कौनो कमी थोड़े है, लेकिन बस वह है, जल्दी तुमका पंचन का देख नहीं ले संझा तई, जल्दी मन नहीं लागत। अब आए गए हैं, अब जौन है आराम से खाओ पियो, अपन आराम करो, देख के मन जुड़ाए जात है। छोटकी, चाह बनि गा हुआ तो लाया। और अम्मा, कौनो दिक्कत तो नहीं ना? अरे, ठई बैठ रहा, तपता तपता जलाए लीन कर, ठंडा मौसम है। बेटवा, कौनो दिक्कत नहीं, तपता अबही तक का तपता ही रहे ना। कहाँ तक का लकड़ी फूंकी है, पतोहिया लाए, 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 वहू तो बेचारी परेशान होती हैं। वैसे चूल्हे में यहाँ लकड़ी जलती हैं। अरे वाह, आज का बात है, तीनी जनी नथुनिया पहिने हो। हे बड़की, ई तो वह नथुनिया है ना, जौन तोहिका हम गिफ्ट दीना रहे। पहचान तो गयो। हाँ ले, समोसा मोसा गरम गरम बनावत गए, हम पंचे खात जाओ, अब चाह लाइत है। आज बहुत गजबा की ढाए रहे हो मंझिला तुम तो। हम पंचे कहे ना, चलो पुरानी गहना जेवर निखार के पहिरा जाए, कब्बा कब्बा पहिरे के चाही। बड़कई जिज्जी कहे लगी पहिर लियो, हम पहिरेन त हमहू पज्जे पहिर लीना। ठीक त है पतोहिया, पहिरे खातिन शादी बियाहन में दीने जात है, तू पज्जे जौन है कि बक्सा सियावे लगतू, उसे फायदा कौनी? हैया बड़कई जिज्जी, ए जिज्जी, का होई गवा? कैसे पतोहिया गिरी के बेहोश होइ गए? हे अम्मा, हम डॉक्टर का बुलाई था जल्दी से। हेलो, हाँ डॉक्टर साहब, बनवारी के घरे चले आओ। उठा रे छोटकी मंझली। जिज्जी, ए जिज्जी, ओ जिज्जी, जिज्जी, ए बड़कई जिज्जी। पकड़ी पकड़ी हलावत जाती हैं, वो बेहोश है तो कहाँ से उठाई? कसा के गिरी पारी है? कहूँ जौन है चूल्हे में खाना वाना बनाओ तो बड़ी देर से बनावत रही, समोसा मोसा तलत रही, तेल तो नहीं चढ़ी गा? अरे बड़काऊ, हमहू पंचे तलाइत रहन समोसा। बड़कई जिज्जी तलती रहे थोड़ी देर, हम पंचे तलेन है। हाँ बनवारी, बोलो। अरे डॉक्टर साहब, यहाँ का है, हमारे मेहरीवा कसक उल्टी का, का जानी कसक बेहोश होइ गई। अच्छा ठीक है, मैं चेक करके बता रहा हूँ। डॉक्टर साहब, आला लगाए के चेक करब, कसक बेहोश होइ गई हमारी जिज्जी। अरे चेक करत है मंझिला, परेशान काहे हो तू, चेक तो करे दियो। का भवा डॉक्टर साहब, कुछ बोल ही नहीं रहे? अरे बनवारी, तुम पापा बने वाले हो, तोहार दुल्हन मम्मी बने वाली है, मुबारक हो। अच्छा बनवारी, हम चलित है। ठीक डॉक्टर साहब, तुम्हारे क्लिनिक पर हम पैसा अबे दे जाबा यार। अरे ए भैया, हम चाचा बने वाले हैं ना। हे गुरु माता, आखिर हमारी बिनती स्वीकार करी लिहा, सुन लिहा भगवान, तुम्हारी भभूति काम आई है गुरु माता। बस भगवान नीकी तरह हमरे पतोहिया का निपाट दिए, समझो, जौन कहियो, जौन हम दियाब, बिना कह्यो दियाब। अरे वाह, छोटका देखे, अपन बड़कई जिज्जी मम्मी बने वाली है, पंचे चाची बने वाली है ना। अउ का, फाइनली 15 साल बाद फिर से महतारी बने वाली है। हे भैया, हम जाए जाए लड्डू लावाई। ले आओ जाए। चल रे छोटकौना, हम तो दोनों चली और लेके आई चला, पूरा मोहल्ला भर में बांटा जाई लड्डू। हाँ मंझिला भैया, चलो। हमार महतारी इतना खुश है, भगवान फिर से ई दिन देखाइनी। का भवा रे छोटकी, काहे तू मंचे घेरे बैठी है? अरे बड़कई दीदी, ऐसे बात है कि घेरे बैठी हैं, एकदम खुशम खुश होई गए। हम चाची बने वाली हैं, तुम मम्मी बने वाली हो। का कहे? हम मम्मी बने वाली हैं? हाँ बड़कई दीदी, अब बड़कऊ पापा बने वाले हैं। सही कहा जात तू मंचे, मजाक तो नहीं करत हो? अरे बड़कई दीदी, मजाक नहीं करा जात, एकदम सही आए। हे पतोहिया, हमरे घर का वारिस आवे वाला है। गुरु माता सुन लिहिन रे, भभूति लइके आवा गर है। तीनों जनन का एक एक चम्मच शाम सुबेरे खवाइत रहेन, कम से कम केहू के तो सुनी नहीं है। का पता इनहू दोनों जनन का सुन लिया। काहे नहीं सासू अम्मा, जरूर सुनी है। हे बड़कऊ सुनियो, तुम पापा बने वाले हो। हाँ बड़का, हम सुनेन है, पापा बने वाले हैं। हमार दोनों छोटके भईवा गए हैं लड्डू लावे पूरे मोहल्ला में, टोला में बांटे का। हे बड़कई जिज्जी, आज के बाद तुहका कौनो काम नहीं करे का, सारा काम धंधा हम आ मंझिलई जिज्जी दोनों जनी मिलके कर लियाबे। तुम बैठ के आराम करे खाली, आ बनाए बनाए जौन जौन मन होई तुहार खाए के खवावा करबे। अब हमार पंचन के बारी सेवा करे का। हाँ, दुई जनी ध्यान रखो, और दुई जनी जौन है बराबर अच्छे से सेवा करो, ताकि काल का जब तुम दुई जनिन के कुछ हुए तो इन्हों के बारी आवत, इन्हों वही तना करें, आगे आगे करबो भाई तुम दुई जनी खातिनी। सासू अम्मा, इमा कहे के कौनो बात थोड़े है, सेवा तो वैसे करी हम पंचे। ए बड़कई दीदी, जौन कुछ खाए पिए के मन हुए, हमसे बताई दियो, बनाई देई। अरे बहिनन तो समोसा बने हैं, हमका समोसा ज्यादा पसंद है, खाई लेबे हम। टेंशन ना लिया, बहिनन से मारी सेवा पानी। हेलो। हाँ बिटिया, का हाल चाल है? अरे अम्मा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। अउ बता बिटिया, सास वास ठीक है? तोर दोनों देवरानी ठीक है? हाँ अम्मा, सब कऊ ठीक है हियाँ, कौनो चीज का परेशानी नहीं, सब बढ़िया चल रहा है हियाँ। हे अम्मा, तोहका एक खुशखबरी द्यावा चाहित रहे ना। हाँ बिटिया, तोर देवरानी के फिर कुछ है का? अरे अम्मा, उनके तो रहा छोटका के, तो उनके रुकी नहीं पावा, तो जनबे भई रहे। हे अम्मा, तो नानी बने वाली है, हम मम्मी बने वाली है ना अम्मा। का कहे बिटिया, सही कहा थे? हे बिटिया, हम बहिन काल ही तोहसे मिले आए रहे ना। अरे अम्मा, परेशान ना हो, कुछ दिन बाद ही हम अउबे। ए बिटिया, तोहका हियाँ आवे का जरूरत ही नहीं, ठीक है ना? हाँ, परेशान हुआ के जरूरत नहीं ना, हम खुदे तोहसे मिले अउबे। मिठाई सिठाई, लड्डू, कपड़ा लत्ता, जौन हमसे बन पटी, सब लइके अउबे। हाँ, अपने जौन है नाती खातिर। अरे अम्मा, हमरे घर के समस्या तो जनतुआ ही है। 15 सालन से यहाँ सबके लाग है, केहू के रुकते नहीं, 5-5, 6-6 महीना बाद ही वो होई जात है। अब की गुरु माता है एक पुरवा में है, उन्हीं से भभूत भूत फुकवाए के लाई गई है, तो वह जौन है कि असर करे है। लेकिन अम्मा, अबे तोहिका कुछ कपड़ा लत्ता, मिठाई सिठाई कुछ लावे के जरूरत नहीं, ठीक है? अब हियाँ के हाल तो जनतुआ है, आए कहूँ विवेक मान जाए हमारी सास तो। और अबे न तोहिका हियाँ आवे के जरूरत ही है। 9 महीना तक का इंतजार कर रे अम्मा, जब कुछ होई जाए निकी तरह भगवान निपाट दिया है, तो वही के बाद इकट्ठा छठी वठी पेरी वेरी लेके आईसु, अबै ठीक नहीं ना। अच्छा, अच्छा बिटिया, हाँ, उ तो हइये है। अब भगवान जब दिहिन है अत्ती बड़ी खुशखबरी, तो बस मालिक बस अब की निपाट दिए अच्छे से, बस यह प्रार्थना है। बाकी बिटिया तो खुश रहिस, और तो देवरानी सेवा कर रही कि नहीं? हाँ अम्मा, करिहैं, काहे ना सेवा, हमार देवरानी बड़ी अच्छी है दोनों। ठीक है बिटिया, बस बनाए रहा भगवान हाथे पाए सबका, और बस फिर बाद में यहाँ मिले भाई फिर इकट्ठे। ठीक है अम्मा, अच्छा अम्मा रखित है। हाँ चला बिटिया। अरे बड़का, आज ऐसा खुशी दिहा वहाँ फिर से कि एकदम मन गदगद होइगा। हाँ वो तो हइये, बस भगवान अच्छे से निपाट दिए बस। निपाट दिया है यार, हमारी बाबू ई दुनिया में आए जा देखे अपने बाबू का तनी खुशी दियाब हम। हे, जौन जौन खाए के मन होए, हम जब ड्यूटी पर से आवा करी संझा तई फोन ओन कर दिन करियो। अरे नहीं, हम डायरेक्ट तुमका फोन काहे करी? सासू अम्मा खुदे हमार ध्यान रखे वाली हैं, सब चीज मंगाए मंगाए खवइहैं, देवरानी दोनों हैं, ऐसे हम डायरेक्ट तुमका थोड़े फोन कर सकित है। अरे तो का भाई यार, डायरेक्ट फोन करे में का है, तुहार पति आहिन। अरे लेकिन डायरेक्ट फोन कहाँ आज तक का हम करके कुछ मंगावा कि हमरी ताई ई ले आओ खाए खातिर? जौ कहा हम पंचे घर का नियम है कि सासू अम्मा से कहित है, तो सासू अम्मा से कहि दिया करब, वे मंगाई दिया करिहैं। अच्छा ठीक है भाई, नियम का पालन करो तुम, अपने सासू अम्मा से कहि दिया करे, वही हमसे कहि दिया करिहैं, ठीक है? तब तो खइहो। सच में यार, आज हम बहुत खुश हन, बहुत बड़ी खुशखबरी दिहो। कुछ दिन बाद। पता नहीं सासू अम्मा कहाँ गई होती तो कहि देइत हमार ती समोसा खाए के मन है, आज मंगाई देती बहरवा से। घर मा तो छोटकी मझली, उनका काहे परेशान करी। बड़की। हाँ सासू अम्मा। देख तोरे खातिन कतने सारिया जौन है कि फल फ्रूट लइके आन, अंगूर लइके आन, सेब लइके आन, इम केला है, इम अनानास है, इम लीची है, पूरे सब भरवा लाइन पूरी टोकरी भरि के। कम से कम 1000 रुपया से ज्यादा है फल फ्रूट, ठीक है? आ खाए इनका। ठीक है सासू अम्मा। और बताओ, और कुछ खाए के मन है? सकुचे ना, बताया दे। का कही, समझ में नहीं आवत है। कहवा से ना हुए सासू अम्मा मना कर दिए समोसा खाए के। बता बता, मन मा सोचत विचारत ना, बता। ए सासू अम्मा, कहित रहन कि हमार आज समोसा खाए का मन है, मंगाई देतू। अरे तो इमा संकोच करे कौन बात है? देख अब हम बड़कौना का नहीं छोटकौना का, केहू का यहाँ कहि दिया वैसी से आई, तब लइके आई जाए, फोन करके कहि दिया। ठीक है सासू अम्मा। तू हियाँ बैठी रहा, हम जाई अपन हमार आहरा पर फोन रखा, फोन अब करे देइत है, ठीक है ना? ठीक है सासू अम्मा। हे बड़कई जिज्जी, लियो, बढ़िया दरिया बनायन, घी डार दीन, हिम टमाटर डार दीन, प्याज है, हिम सब चीज है इहिम यहाँ। ठीक है, लियो खाई लियो, तोहरे सेहत के लिए, बच्चे का सेहत के लिए एकदम बढ़िया रही। हे बड़कई जिज्जी, दरिया खाई लियो, तो तोहार ला गोड़ मा यहाँ तेल लगाई दे, सूझे थोड़ा थोड़ा। हम तो धन्य होई गएन, अतनी अच्छी देवरानी पाए के कि जौन दुई जनी सेवा कर रही हो, अतना देखभाल कर रही हो, हमका किंचौ कमी महसूस नहीं होए देतु है। भगवान करे तोहारी पंचन के दुई जन के गोदी जल्दी भर दिए। ए बड़कई जिज्जी, हमका कौनो दुख नहीं न है, हमार गोदी भरे भगवान चाहे ना भरे। अब तो तोहार तो गोदी भरिन दीहिन, कम से कम घर मा एक अपन वंश चलावे वाला वारिस तो आई जाई, हम तीन जनी मिलके पाली पोस लीन जाई। हाँ बड़कई जिज्जी, केहू के तो भवा। लियो बड़कई जिज्जी खाई लियो, हमहू जाई बासन वासन मांज डारी जाए। धर दे बच्ची, हम खाई लेबै, मंझली जा काम धंधा कैले जाए। छोटका हम जाई बासन मांज के अपन खाना वाना चढ़ाई, काहे कि वो सबके आवक टाइम होई रही, सब मंझिला उनके छोटका उनके। चलो ठीक है, तुम बासन मांजा, हम चूल्हा बारित है, का हुआँ बैठिन रहबै। बस ये बड़कई जिज्जी खाई लिए, फिर हम पाँव मा तेल लगाई दे तब आई था। ए छोटका, हमका खाए का ना बनाओ, हम खाई लिए, खाए के धीरे धीरे तेल मालिश कर लेबै। तू जाओ, एक जनी चूल्हा बार दिया जाए, एक जनी बासन मांज डारा जाए। लियो अब तेल रखे दई थे, खाई लिए तब भी हम आए रहन चूल्हा बारी के दौड़ के लगावे, ठीक है? जा, अच्छा जा। भगवान ऐसी देवरानी जेठानी सबका दिए। बस हम तो यह दुआ मनाई था कि भगवान इन्हन दुई जन के जल्दी से गोदी भर दिए। अम्मा, ए अम्मा। आइ गया, का आए? हले वही थैला जौन है, अम्मा का दइ दिहा। अरे, अरे, सुना तो। हम बहुत जल्दी में है ना। का आए भला यही मा? अरे, इमा तो समोसा आही। ला, एक ठई समोसा निखारी के हम खाए लई। खबरदार समोसा में हाथ लगाया तो। तोहरी तई समोसा नहीं आए, ई बड़का खातिर नहीं आए हैं। उका खाए का मन रहा, लड़िकौरी वो है कि तू हो? चली समोसा खाए, हम वही की खातिर मंगावा, बड़की खातिर। अरे सासू अम्मा, तो हम नहीं जानित रहे ना, हमारा खाए का मन होइगा, जो आए एक ठई खाए लेई तो का होई जाता, चार पाँच ठई है तो। ये का नहीं खाए का? चार पाँच ठई है, ई खाए लिया है, वही का ना पेट भरे तो, एक मन ना मन भरे तो, दूसर कवा खाई, दूसर कवा मन भरी तो तीसर कवा खाई। पैदा करो ना तो हूँ एक आधा लड़िका, तो समोसा दिन भर खवाई तुमका बैठाए के। कहा मैं बड़की के भगवान सुनी लिही नहीं। अरे दैया, आज तो सासू अम्मा अबे तक का तो टोला मोहल्ला सुनावत रहा। लेकिन आज सासू अम्मा ताना मार दिहिनी। हम कतनी सेवा करी, कतनी देखभाल करी बड़की जिज्जी का। सासू अम्मा इही बीत एक समोसा खातिन हमका आज बांझिन का ठप्पा लगाई दिहिनी। का भा मंझिलई जिज्जी? देख नहीं लेती रे छोटकी, मंझिलऊ लाई समोसा, हम नहीं जानित रहन कि बड़कई जिज्जी खातिन मंगाइन है। हाँ तो का होइगा, एक ठई हम कहा ला खाई लेई, तब तक सासू अम्मा आई गई, इतना सुनाई डारिन वही मइहाँ। कहती बड़का खातिन मंगाए गए तोहूँ खाए वाला काम करो ना, जौन है कि लड़िकौरी बनावने, लड़िका पैदा करो तो समोसा खाए के मिली है। का ई भी तो कहिन सासू अम्मा? हाँ रे छोटकी, हम नहीं सोचन नहीं कि टोला मोहल्ला गाँव गतरी तो ताना मरता ही सासू अम्मा आज के दिन कही दिहिनी, अब का रही गवा। जब से बड़कई जिज्जी इही बीत के कंडीशन में भई है प्रेग्नेंट, जब से हम पंचे लगातार रात दिन मिलके सेवा करई करी था, लेकिन सासू अम्मा ई भी सुनाई दीन तुमका। आज का तुमका सुनाइन, काल का हमहू का सुनाई दिया है फिर तब। खाली मात्र एक समोसा खातिन, एक समोसा मान लियो खाए लई तो जो आए हमारा का होइ जात है, चार पाँच ठे समोसा आए हैं। का भवा रे मंझिला? हे जी, तू समोसा लाए रहा? हाँ, तौ बड़की भौजी खातिन लावा रहा, अम्मा मंगाइस रहे। एक समोसा मात्र, एक समोसा हम कहा लाव खाए ले, वतनयन मइहाँ सासू अम्मा पूरा थैला छीन लिहिन हमसे। अब इतना सुनाई डारिन, इतना सुनाई डारिन, आज इतना बड़ा बात सासू अम्मा हमका बोल दिहिन। हाँ, तब तुमका को कहा रहा है समोसा खाए का? हैं? वही बड़की भौजी खातिन अम्मा मंगाइसी है, तोहूँ वैतन का काम करो समोसा खाए ला का, तब तो तुमका समोसा खवाई जाई है। आई बड़ी समोसा खाई। देख लिहे छोटकी, मझिलउओ, मझिलउओ वही इतना बोली बोला थी। कहूँ न कहूँ सबके मन मा ई बात जरूर है, हमरे पंचन के मनसवन के, कि बड़की जिज्जी तो बनि गई महतारी, आ हमहिन पंचे अब बांझ का ठप्पा लगाए हैं ना। तुका पता है, जब से बड़कई जिज्जी प्रेग्नेंट भई, घारी भारी, चाहे छोटका हुआ, चाहे मंझिला हुआ, चाहे बड़का हुआ, चाहे बूढ़ा हुआ, उन्हीं के आगे पीछे, आगे पीछे सब जने नाचा थी। अब फल फरूद बुढ़ंचा लौती हैं, अतने फल फरूद वही दिन टोकरी भर के लाई हैं, एक्को बार नहीं कहिन कि तू दूनो पतोहिया इतनी सेवा करतू हैं, काम धंधा घर भरन का संभरतू हैं, तो तोहू पंचे एक एक सेब या एक एक अंगूर या अनार खाई लियो कुछ। अब ई खुशी तो हम छीन के रहब, बहुत खुश होई लिए घर भर। अगर हमरे पंचन के दुई जन के औलाद नहीं दिहे हैं भगवान, तो हम ई घर मा वारिस आवे न दियाब। अब हम प्रण कर लीना। आज अब अतना अपमान हमरी सास से, हमरे मनसेधु से मिला है, हम कबो जिंदगी में सोचे नहीं रहे। टोला मोहल्ला गाँव गतरी कहि लियाते, त हमका सबर रहा, लेकिन हमार मनसेधु वही बात कहि दी, हमार सास, अब हमका सबर नहीं। सही कहे मंझिलई जिज्जी, ई फैसला में हमहू तोहरे साथ हन। ई घर का वारिस तो हम अब आवे न द्याब, मनाई लिए घर भर खुशी, ई घर का वंश आगे बढ़ी न पाई कबो। तो बहिनी होरी, आप लोग नेक्स्ट पार्ट का देखा है, पार्ट 2, तो कमेंट करत जाओ पार्ट 2। आगे की स्टोरी कल दिखाई जाई। आप सबका वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। अब वीडियो बहुत आगे इंटरेस्टिंग है, आप लोग जरूर पार्ट 2 के लिए कमेंट करें। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का सब्सक्राइब करें, लाइक करें, प्यारे प्यारे कमेंट करें। तब तक के लिए बहिनी होरी, बाबू भैया लोग, धन्यवाद।